तो पगार मिल गल का? हाँ, हाँ, पगार मिल गल है। हाँ? हाँ, पगार मिल गल है। दा। अरे बाप रे, बड़ा तेज घाम लगत बा इते। अच्छा भल कि सबेरवा गइली, काम धंधा कइ के चली अइली। अब चलत हला कुछ खाई पी, एक सबेरे को सही हैला। सुनत हो? एकर पतो त ना चलाला किधर बा। कहाँ हऊ? जैसे जनाला कि घरवा में रहबा नाई करला। का हो? का हो? अरे मर्दवा, हम के कब ले चिल्लात हई, कब का चिल्लात हई? का करा चिल्लात है? आ कैसे नढ़ी ले घरवा में चलीला तू? बड़ा तेज घाम लगल। अच्छा भल कि अगही काम धंधा कइ के। लावा निमक रोटी जौन बनल है दा। का बनल है बहिन? अरे जवन बनल है तमन लेके आवा, आउ का? लेके आवा, रुका लहा। बारे गर्मी, बारे घाम, ऐसे तो जिंदगी खतम हो जाई हमने का। मेहरारू ना का ठीक बा, घर में आराम से क्रीम पाउडर लगा उगा के मस्त सेहत करत है, ना पैसा कमाए का टेंशन, बस उड़ावा का टेंशन, बस। लावा, लावा निमक रोटी जवन बनल है तवन। रोटी लेके आवत ही, रुकल रहा। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। तनी हेने आता। का हा? ला रोटी, नीमक रोटी। बस? रुकल रहा, आफत का देले जैसे। और कुछ चाहिए हो? बस इतना बनल ह? कमाई के आवत हन कि हमें भूंजे आवत हन? करे ते हई का सब देत हई? और कुछ चाही? ई का? नमक रोटी कहला ना, तो खाली नमका रोटी बनल रहल। अब तो और कुछ हो, और कुछ हो तो लेके आ रही, और कुछ चाही लेके आई? तो खाना पीना कुछ ना बनौली? तो हाँ, भरसा तू नमका रोटी मांगला ना। मुँह मत चियारा, मनई के नहीं खाला कुछ, चाहत पानी लेके आवत एक लोटा। रुकल रहा। अरे बाप रे, असही तब तो मेहरारू सब कर आदमी, मेहरारू आदमी के संगे कर लेंगे तब तो आदमी भूखो भी ना मर जइहैं। यहाँ होता तनी त। रुकल रहा, कुल तोहा देती खाए के आज, कुछ बाकी ना रह जाई। देखा, नून, हरदी, दाल, मसाला, मरचा, पियाज, हई तेल। अब एमे ना के खा ला गिलास में पानी। ठीक, नून रोटी मांगबा तो हम मलपुआ लेके आई, जवन मांगबा उहा न लेके आई। आ थोथा के नहीं ताका जिन, खा काट काट। तै इतना समझदार कहिया से हो गईली? हम समझदार पहिलवा से हई, तोहई हमें पागल खाली समझेला। अच्छा। हाँ, खा, खा। बाप रे बाप। हम तो कहा थी ना, हाँ। पहले एक एक घूंट पी ले। हाँ। आ फिर रोटी, नून, मरचा, हरदी कुल लगा के खाबा, बहुत टेस्टी आई। अच्छा। हाँ। तनी उतरा दे त हमके त। कहूँ जाबा का? त इनाम उनाम दे दी तोके। हाँ? हाँ। कितना देबा? पगार मिल गइल का? हाँ, हाँ, पगार मिल गल है। हाँ? हाँ, पगार मिल गल है। दा। जो तोही खो। बकचोदवा फुकौना भुजंगवा, नहीं तो करे से नून रोटी लेके आवा, तब इतना सामान दे देनी तो अब फुकरे से ना खा जाए, मारे जा, मर फुकौना है, मर।